काले से इतना पेचिस पड़ा त बन्ने कमजोर होइ गई है। का करत हऊ हो रोहित क अम्मी? कपड़ा निकालत है, देखत नाहीं हो। आई चल तू, हाँ, डॉक्टर के लगा। हैं? काले से बन्ने पेचिस पड़ा था, हम सोचत ही आवा चला दिखाई दे तू रची। कौन डॉक्टर की? हे जौन अपने गउँवा में नाई रहते न। हाँ। हाँ। चला। तो कपड़वा धई देख लइके चलबू? अरे ई यार। टांग दावत की लइ लिहू। चला बहिनी, काले सुस्त भई है बन्नई। अरे मोरे माई, चला आवा, बैठा है, आए पर बैठा। अरे मोरे माई। आवा, आवा, बैठा, बैठा दी। अरे डॉक्टर नाई हन का? ए, तोहे ये डॉक्टर नाई दिखात है, यहाँ कुल दिखत है, हम ही नहीं डॉक्टर, बोला का दिक्कत? अच्छा, अच्छा, उ हमें लगा तू पतरका मनइया बई नाई न। अरे डॉक्टर का बताई, दुइ दिन से बड़ा पेचिस पड़ता। ए, का करे इतना खाई लेती? का भवा? कहत है इतना टेंशन मत लेवा करे। अच्छा, नाही टेंशन त बहुत बा, बहुत टेंशन चला, बा। यहीं बियाह नाही होत त मोटाई के मारा। चला चेक कर लेत है का तोहरे बाबा। आवा। अरे बढ़िया दवाई दी है, 3-4 दिन से परेशान है। अरे अम्मा, हमरे लगे जे जे आवत है ना, दोबारा आवत ना, इतना अच्छा चेक करी। इतना परेशान दोबारा ना आवत? अरे मतलब ठीक होइ जात हैं, काहे कहीं दोबारा तो। अच्छा, हाँ, सही कहे। तब का? एक दान देत हैं, अच्छा डॉक्टर है। दान दे तो ठीक होइ जात हैं। आवा, आवा, चोरो चेक कर ली का भव तो है। तुहूँ दवाई दे दी। सुई त ना लगउबा? नहीं, नहीं। कैसे चेक करबा? अरे यहीं लेटा, चेक कर ली ना। जाई चेक करवाई ली। तू देखत रहू। जा, जा, हम बाटी ने, का टेंशन ले हो? अरे, बहुत डर लागता। हम सोचत ही अरे, डरा जिन यार। बाथरूम वाथरूम के व्यवस्था बा? यहीं बाटे। पूछत ही, मान ल। हाँ, हाँ, आवा, इही बैठी? हाँ, यहीं बैठ जा। इही बैठे के बा? हाँ, यहीं लेट जा, बैठ जा, जाए तो हमने चेक कर ली। अरे, अरे भाई, एकदम डॉक्टर खटिया रखे। अरे, इतना का खियाई दे तू इनका, यार देखा, कुल दवाइया अरे मोरे माई। एक तो खुद पेचिस ना इनका, इनकरे मोटाई पीप धरे बा। आई हो मैया, ऐसन खटिया टूट। अरे मोरे माई। ए, उठावा पहले उन्हें। अरे का बताई रोहित क अम्मा। अब पेचिस ना इनका कुल धइले। अरे डॉक्टर साहब। अरे इतना मोटे हमार खटिया उटिया तोड़ दीन कुल। तोहे खटिया के बड़ी टांग टूट गया। ए जा तू यार तू। अरे क्या हुआ? अरे देखा डॉक्टर आए रहे ने इलाज बिदा। तो तई का करे देखे लगे? अरे हम कहे बैठा थे पसर गए, देखा बैठ जा, बैठ जा। पलटी कहीं नहीं। इतना मोट कहीं ने, तो तू का देखत रहा? अरे हम कुछ ना, हम कहे बैठा डॉक्टर साहब आवत है ना, हम इतना ही कहे खाली। और कुछ ना देखे? नहीं, और कुछ ना देखे? नहीं, डॉक्टर ती हन, ई के है डॉक्टर? ये हमारा कंपाउंडर है। अरे मोरे माई रे। का भे? हमने भी डॉक्टर के नाम बता देन, इससे अच्छा वहीं गई हो तू। कौनो दिक्कत बा का? लास्ट टाइम तू आए रहे, हम देखे रहे, तब हम सोची कौनो नया डॉक्टर आई हन। करे ते बवाल के है? नहीं डॉक्टर जी, हम तो के कई हर के है, हमरे पेशेंट कुछ ना करे है। हे डॉक्टर, ए हमारी एहर ओहर कुल छुअत रहेन। नहीं डॉक्टर, हम कुछ ना करे। एहर ओहर छुअत रहे, एहर भाई, एहरा। अरे तोड़ दे है ना। जब ये नदी गाड़ू डॉक्टर ना रहेन, तब किथा बिना कहन लियावा चेक कर ले। तो के कितना दा हर के है जब तक कहो मौसी, हम कुछ करे रहे, बतावा। तू ही तो कहा है कि हम डॉक्टर हम ही है, इतना बड़ा डॉक्टर बैठा है। एक एक कई दाएं हर के। डॉक्टर तू का कही, इतना लूटत है सबके, एक टूटही खटिया धरे है, जैसे ही बैठे गिर गए हम। अरे तो के कई दाएं हर के है हम कि हमरे पेशेंटन दई जिन छुआ कर। खाली कहे है कि पानी पियावे भी धरे है, पोछा मारे भी, तोहे चेक करत रहा। टेबल वही साफ करत रहे बैठ के, तब ई डॉक्टर बने सोचत है, सोचत हम यहीं बैठे ही। तू सब आवा कर, हमें दिखावा कर। अब तू हमार खटिया लिए एक 10 महीने तोहार पगार काटब नहीं ते। ए हाथी ऐसा आइन ही पसर गइन, टूट गया। देखत है, ई कई जुबान लड़ावत कैसे नदिया गाड़ा। ऐसे बोले गिरा निबहरू ढेर बोली ही तब ही चार जने के बोला के धोवाए देबै। नहीं, नहीं, तोहार डॉक्टरी फैक्ट्री उठवाए देबी ऐसे। तोहरे नाते हमार डॉक्टरी एक दिने बंद होए, हम तोहे छोड़ब ना। नहीं, नहीं, कौनो दिक्कत नहीं। ऐसे झोला छाप डॉक्टर। देखत है, अपन पेटवा छुपाया है, देखावत ही नहीं है। हमें कहीं हमार पेटवा पिराता, हम कहे बैठा, तोड़ दे हमार खटिया। तोहे के कहे रहा, कह दे बैठे? हम कहे बैठा, आवत तोहे कह दे चाहत रहा, डॉक्टर आवत है। डॉक्टर साहब जाए। का दिक्कत भाई? अरे का बताई डॉक्टर, हे ठेहुनवा टूट गए, पेचिस पड़त रहा। जाए दे, चुप रहे, हम एक खुराक दवाई देब, तोहार ठेहुनी ठीक हो जाए। खाली गट से मारी जाओ। अरे डॉक्टर, ई का हुआ है? ये जो घोड़ा नाय होते हैं न, हाँ, हाँ। दौड़े लागत है न। घोड़वन? हाँ। हाँ। ये उसका मूत्र है। अरे, एक बार पीबू, कैसन घोड़ा के मूत्र हवे? एक बार पीबू, घोड़ा के न्याय दौड़े लगबू। अरे हम ना, हम ना। ला एक घूंट पिए। पी ली? हाँ, पी ले। ठीक हो जाब के जानो। हाँ, हाँ। अरे। अब हाँ, ठीक है। ठीक हो जाएगा। आई, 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 अरे, आई, आई, लैटरिनिया कहाँ बा? यही पीछे है, जाओ, अरे, बताओ कंपाउंडर। अरे पेचिस, आवत ही अम्मा, हे ले मोबाइल ये ले रहा, आवत ही। अब सही होइ जाए। गुड़, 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 आवत ही। आवा, आवा, यूं कुर्सिया तोड़ अब पेट इनकर सही होइ जाए। का बताई डॉक्टर साहब। अरे का भो? जैसे छोड़े वैसे मारे भर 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 भर। ये अरे बाप रे। अभी मरीज के बाथरूम में बा? अरे यहीं तक खुशबू आवत रे बाप। अरे बाप रे बाप, का बताई ए, नकिया बून लहो मौसी, वहाँ बीमार होइ जाबू। चुप रह तई, बहस करत ए, आ गए। पेशेंटन से अनुवादी जिन करा कर राजू बात है। अरे डॉक्टर, ए बहिनी, ए रोहित क अम्मा, एसी बढ़िया त लालती हॉस्पिटलवा मछली शहर के बा। उ कहाँ बाटे? अरे उहीं मछली शहर चुंगिया के जौन मड़ियाहू वाली रोडवा गई बा ना, जाबू 500 मीटर उहीं अगवई बा। अच्छा। बहुत बढ़िया, तोहरे पतोहू के लड़किया उड़किया ना होत रहे, चाहे जवन दिक्कत रहे ना, डॉक्टर ज्योति हइन, बहुत बढ़िया देखत हिन। अच्छा, वहीं ऐसे बैठत हिन झोला छाप हन, केहू के लगे अंड बंड के लगे मत जावा करा, डॉक्टर के हियाँ जा। उहीं ना डॉक्टर दीपक दुबे बैठत है ना, उनका मेहरारू हइन ज्योति, बहुत बढ़िया देखत हिन। अच्छा। इतना ही नाहीं, आज मंगर रहा, फ्री में दवाई मिलतई बहिनी। तब ओहरे चली हो तू का, यहाँ चली अरे हम सोचे नजदीक बाटे, हम सोचे घरे के बगले खान चली लई लेई। एसी बढ़िया उतना दूर जाए सुफल होते, ऐसे बे मारे। जाए दे, कल चलू ही। हाँ, कन्नी कवन गौ मूत्र का पियाए दे। अरे हम घोड़ा मूत्र पियाए दे। घोड़ा मूत्र ना पियाए दे। ठीक है दुबे जी, ठीक है, हमसे बतियात ओतियात हैं, अच्छा दवाई देते हैं। अरे दुबे जी तोहसे निके ही हैं, तू भाई मारा गुड़गुड़ाई ना पेट, आओ चली दुबे खिए। दुबे से हमरे बारे में पूछबू बताई, आदर्श जानत है दुबे बताई दीपक तोहे। उ कुल छोड़ाव, चली हम तू। अब रात होइ गई, अब कल चलूँ। अरे यार, तब से, तब से चल तू चीनी चाय पत्ती फाँक ले। अरे चुप रह, तब से हम एक गोली देते हैं, खा लियो, रात के आराम रहे। बढ़िया गोली दी है। एक गोली में आराम ना होए तो कल चलूँ सबेरा। हाँ। एक गोली में टनमन हो मछली शहर में बा ना। दोबारा ना हो। एक बार खाबू, बार बार अइबू। मछली शहर में कुल्ला करे, दोबारा ना जाबू। ले, एक पुड़िया खाऊ अउ आँख मून के सोई जाऊ। दवाई केहू के देखाऊ जिन, परम वाइक हमसे मिलियो। ठीक, चला। तब बताऊ। अब रोहित क अम्मा। ठीक बा कि नाहीं? पैसा वैसा? हाँ, पैसा जोड़ देते हैं, पैसा जोड़ देते हैं। कितना भा? 20 रुपये भा होए। नहीं, 200 एक ढक्कन जौन पियाए है, ओकर भा। बाप रे, इतना फीस लेथन। और 450 एकर भा गोली के। अरे मोरे माई, चला, हम उनसे भेजवाइ देब अपने भैयवा से, रोहिता से। ठीक बाटे। चला जाता। कुछ तो देहे जा। दई देबै, बगले का आदमी है। एसी बढ़िया त मंगर रहा, वहीं फ्री में मिलतई। तब का, आवा चली। आवा चली। आउब, आउब। अब ना आवा जाए, भागा यहीं से। कहो डॉक्टर, कैसन तू ससुर तोहे रेलब ना त चापब सुकुड़ जाबे। अरे हम कहते कैसन उनका एक रुपयो ना मिला, जमाल घोटा कहता है पिया दिया। जहिया फिर जौन गोलिया दे है। जहिया फिर आवे परमई। अच्छा। हाँ, एक नाते दे है, एक परम फिर दौड़ते आई। जियो, हम तो जानते ही रहे तू ही। और तू खटिए तोरे है, तोहार 10 महीने के पगार काटब। 20 मिले, 10 हमें दे दिए। पहले 10 महीने के पगार तोहार काटब। अरे यार, हम का करी, मोट के रही ना आई गई तोड़ फिर बोलबा तू ढेर। चले जाए दे, सब जाए दे, अब हाँ, यहीं पर सब लूटा।